ई का खोदत है? हाँ? है? ई मेरे बाप के पट्टा है। भाई जाने पट्टो पट्टो मारत हो का? अब हम पटक पटक के वो हमारा भी तो कहा। भाई जाने घिसा घिसा घिसा। कैसे मारबे तै, कैसे मारबे? हमारे बाप पट्टा है, कैसे मारबे? चल, चल। हाँ? कहाँ जाई? जा अपने भाटा परसा बाप बुलाए ले जाओ। जा तू वहाँ से दवाई दे, मर गया बा। ज्यादा बोलबे? जा अपने बाप बुलाए ले। जात ही, जात ही बुलाए ले जा। बाप बुलाए ले जाओ, जात ही, जात ही, बस। ई का करते है तैं? हाँ? ई हमार पट्टा है, कैसे तैं का करते है तैं? तोर पट्टा है, हमारा पट्टा है। हमार तोर पट्टा है, तोर पट्टा है, तोर पट्टा है, हाँ? तोरे बुढ़ाई की याद करता ही। नाइन मार ती मुँह मरता मैं। ई हमार पट्टा है, ई हमार बाप लिखे रहे ना, तो ये भाग यहाँ से। जवान मर गया ना, जा पूछ के आओ उनसे। बहुत होइ गया तोर, हाँ? तोर बहुत जुबान बढ़ गया है। जा रे भाड़ा प्रसाद बताओ कि जे देखे केहू की इज्जत ना है ना, बूढ़ पुरनिया का, हाँ? चला हो, चला, चला। चला। जा बताओ, जा, ये का कह लेते, जा, आवत है। सारे ओकरे बेटे को मार, सारे हमका धमकी देत बा। भाटा प्रसाद, तोरे बेटो के बोले के सहूर ना है ना। कवन तोका नेकपाल पट्टा दे रहन हा? कवन तहार बाप तोका पट्टा दे रहन, जवन परलोक से झर गएन? हम नेकपाल बुलावत हई। ठीक बा, चला। देखा बाबू, बाबू, अपन बाजार गरम बा, टूटे न पावे। चला ठीक बा, जा तू नेकपाल भी दे, टिकिया समोसा, फिल्टर पानी लेके आवा। ठीक बा, जाते हैं। जा। इतना समय लगाई देहे, ये झाले में बैठाई देहे, हम सड़ गए यही में, हड्डी हमार एकदम करकरात बा। उतर। पहुँच गए, पहुँच गए, उतर गए, उतर गए। No, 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 no. परेशान कर दिए भाई के। चाहे हड्डी करकराए, चाहे तू मर जाएगी। लग गया तुम्हारा 500 रुपये इधर। अबे हमें भारती दादा की भारत जाएगी। किस पैसे? जौन तोका इतना दूर से लिया है क्या है? हवाई जहाजो को उतना ही ना बा, जितना तू 500 बतावत है। भाड़ा ओड़ा इतना ना मिले उले ना। चला। चाहे तोका माटी लगे, चाहे तोरे गर्दा लगे, उसी हमसे क्या पड़ा? लइ जा तू हमारा पैसे दे, 500 रुपये। अरे मुड़ा के लिया है, ताकि तोरे घाम ना लगे। तू आई हमारा चूतिया बना भाई। साले हमका झाले में ओढ़ा के ले जाए, 10 मिनट हमारा रहा होई तो हम मर के होई। आ ज्यादा तीन पाँच दिन करा, लइ जा तू हमारा पैसे, पैसे दे। बात करा, हम यूपी के लेखपाल ही और थोड़ा कायदे में रहा। लेखपाल हाथ का भवा, गरीब पैसे खा के जवाब फोड़ फोड़ कुल निकल गया है। भागे से, आयरा गारा समझता है, न तू खैरा, भागे से। हम यूपी के लेखपाल ही। अब आई ठेलियो जवन आई ने, पट्टा कह दे भाई, तो भाई भोग जाबे, लेनी के देनी पड़े। भागे से, भाग, पैसा न दे। ऐसे ऐसे मनई हन, जवन गरीब पैसा खा ले हन। इतना दूर घाम में से लिया क्या है, देता कुल पैसे ही खाए लेंगे हमारे। ई सारे न बुलाए रहे ना, कहाँ गए ना सारे? कौनो मिले दिखात नाई हैं। कहाँ गए रे तुन्हन? लेखपाल साहब, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। देखत है, एक छोटी सी नौकरी करे अही, और बुढ़ऊ हमसे नमस्कार करत हैं। अरे, तो यूपी के लेखपाल अही ने। तो बतावा, तुसे काहे हमें बुलाया है? चला, हमको बतावा। हाँ, लेखपाल, हमरे जमीनी का अपन जमीन बतावत हैं। चला, आवा, चला, देख ला। चल, लेखपाल, चला। चल, हमके तो गरीब समझता है। 2000 का चश्मा है, बिना चश्मा लगाए हम चली तो नाई। कौन कंपनी चश्मा है? अरे, घोंची कंपनी के है। तोहर से कौन मैटर है? चला बतावा, चला। देखा ता लेखपाल, अबे जमीन ही बटी नाहीं बा, लेकिन खुसुर फुसुर चालू है एमे। तै केकर बेटवा है रे? साहेब, ये हमार बेटवा है। चला जाए, ना तो हमार मुँह जलेबी हो सही जाता है। चुप रहो। जाए साहेब, लड़के नादान है। देखत है, यूपी के लेखपाल ही, हमसे रंगबाजी करत बाटे। साहेब जाए थे। जाए थे। नादान। लड़के। देखत है सारे, बंदूक ली नहीं, अबे 600 रुपया के गोली लोड कराई के आवत ही, दाग देब सारे तो ही मर जाबे। एक लेखपाल ही। ना बंद होए, ना बंद होए सारे। हैं? हैं? अच्छा, अच्छा, बंद हो साहब, बंद हो। देखा, बिने नपे हियाँ फावड़ा ना चले चाही, नाहीं तो चापा मर जाबे ही। ठीक है साहब। ठीक। लेखपाल गरमाई गए, जा पानी लाओ, जा, जा। देखत है, तोर बेटवा कितना गरमात बा हमसे। अरे जाए दे साहब, समझे तो बहुत कच्चा बाटे वो। देखा, उनका बताई दिया, सरकारी आदमी से भिड़िए ने। साहब। और नाहीं तो बहुत बुरा होइ जाए। हम सरकारी यूपी के लेखपाल ही, समझे? तो का को यहाँ खड़ा है, लखत है? जाबे पूड़ी कचौड़ी कुछ ले बनवाउबे, तो तुहू कुछ ले आवा, जा पानी वानी लेके आवा। साहब। समोसा मंगाई दे। जा रे, कुछ आगे ही गाँव में चिल्लाता ही। साहब। जा। का हो लाया? साहब, बेटौना के भेजे ही, लावत होई। अच्छा। चलो, चलो, बैठे जाए, चलो, आओ, चलो, आओ। आओ। आओ, आओ। साहब, भाग जाओ। चलो, बैठ। बैठ। बैठे। बैठे, बैठे। अब दुनों जने आपन आपन नाम बतावा। लेखपाल, हमार नाम भाटा प्रसाद। तू आपन नाम बताओ। कोहड़ा प्रसाद। तो तू कोहड़ा प्रसाद ही बतावा, तोहरे कई साली है? साहेब, एक्कै साली रही है। हाँ। वो भाग गई। अगर भाग गई, तो ओकर रच नंबर दे देते हमका। का महाराज, खतौनिया में नंबर लागत का? देखा, दुनिया के बाहर दिन के रहा। लेखपाल हम ही कि तू है, बतावा। भाटा प्रसाद, तू अपने भौजी के नाम, नंबर बतावा। लेखपाल, ना तो हमरे एको भौजी नहीं, ना तो एको साली नहीं। तो चला, तोहर से एक हम खेत नाप देई और तोका सही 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 बताई देई। चला। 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 चला, आवा। चला। देखा लेखपाल, नाप ओप न जाए, जब हमार बड़का भैया ही तब नाप जाई। तोहार बेटवा कौनो गवर्नर है का? हमका चपरासी उपरासी समझत का? यूपी के लेखपाल ही। बड़वा लेखपाल, ई कैसे होए? होइ जाए, 20,000 रुपया लागे, 20,000 रुपया घूस देत हुआ तो ठीक है। अब घूस दे के हम लेखपाल बनाई। तेल लगावत लगावत कम से कम 5 लीटर तेल खतम होइ गए। घूस दी नहीं, चाप के पैसे लेहे बाटेन। ये हमारा है। ये हमारा है। हमारा है, ये हमारा है। ए, हाँ, हाँ, चाप मत दे, अब ये तोहरा है। हाँ, हाँ।